आवे पतोहिया मीजे गुड़, घरा भरे के लड़का होय, नाव रखावा कल्लू राम। जय गंगा, जय गंगा। अरे चुप बे। का भवा भैया? ते का कहा थे, हमें समझ में ना आवत। अच्छा ई बता। हाँ। जब पतोहिया आए, गोड़ ओड़ दबाए, समझो तो सही है यार। हाँ, वो तो बात सही ना, गोड़ दबाए सेवा, हाँ, सेवा तो करे। हाँ, हाँ। तो ई का बा, मतलब हमरो बेटवा हो? नाही, नाही। बुढ़ाऊ जा बेटवा हो? अरे तोहरे कहाँ होए? अब हो, जब होए तो कल्लू राम नाम धराओ। अरे नाम दूसरा बदल दे, हाँ। गबड़ू, चला जल्दी, चला। चला, चला। हाँ, आज पूरा भर के लौटे का, ठीक बा? ठीक है बाबा, लेकिन पहले चले का दू घर मांग लेवा जाए। हाँ, हाँ। हमका जाए के मेहरारू के लगे, हमका पार्टी कराए। 10 आरे। ससुर पहले मांगे, पहले पार्टी करे जाबे। अरे पहले चला मांग चली। चला पूरा भर के लौटे का, बिना भरे लौटे के ना बा, ठीक बा? चला ठीक है। चला। चला। गबड़ू, अरे यार, वो घर दिखात आई, शुरू करिए का मांगब? हाँ, चला हिंग से शुरू कर लेवा जाए। चला, चला। जितना पाए ना, हाँ। सब रखी जाया। ठीक है। और मेहरारू मिले जाही जे, हाँ। सबसे मांगे, ठीक बा? ठीक बा। शर्माए जिन तनिको तू। अरे ठीक है, चला। चला। गबड़ू। हाँ बाबा। देखा था, ये भदैली उदैली नोचा जाता है। अरे बड़ा औरत मिलबे करे खाए, चला। हाँ, सारे ससुराई चलते यार, तो बड़ा मिलबे करे। काहे ना मिले? चला सारे। चला। मांगे के नहीं, पहले बड़े खाया। अरे, लागत है भिखारी होता का, जल्दी जल्दी भर ली ना, हमार गउवो ले लेंगे। अरे यार, ये हाँ? गबड़ू, मेहरारू देखा था, हाँ? हाँ। अबे तक तो धीरे धीरे ओसावत रही। हाँ। अब जल्दी जल्दी भरे लाग, हमको तो को देखी। तो चला मांग लियो जाना जल्दी जल्दी। चल जल्दी भर ले पूरा। अरे, हम जात ही कामे आए, जल्दी जल्दी उकर ले काज। नहीं जाए के हमका वहीं जावे का चक्की धर पाए। पहले ही बता, उठ पहले। का बा? का रे? का? ई बताओ, अब इतना सब परा है, तो जल्दी जल्दी ओका फिन भरत है, जोन सा है यहाँ। भिखारी आवत, हम ही बेकर ले चला जाइए। अब भिखारी तू इतना डरात है? का करी, बहुत डर लागत है। डर लागत का तोका खाई लेइहैं का? बेचारन भीख मांगे यहाँ, उनके नाही यहाँ जांगर, नाही यहाँ पहुरुख, अब उनके तो का करा? तू ज्यादा दानवीर बना लागत। अरे तो का करी, बेचारन इतना दूर से आवत, हमका कुछ देबू ना, इतना दई देबू तो कम होइ जाए। और का? आवत हाँ बेचारन, उन्हान के दई दू, जोन होए गेहूं चाउर। एको दाना ना दे। एको दाना ना देबू? नहीं। जा देखा, फिर भराई लागी। ए मलकिन, लाओ कुछ द्या हो। का लेबे? अरे लावा दे जोन धरे है ये सब, और का दे? देत है भैया, देत है। हाँ, हाँ, दे। अरे भैया, वो देते हैं, वो वाला। का? वो बोरियो जो धरे यहाँ। अरे यार भैया, इतना जिन कंगाल कइ दे यार। देखा, मांग दे तो वही। भर ले यार, भर ले पूरे। भर ली? हाँ, हाँ, भर ले। अरे यार बाबा, ई का करता है तू? दे तो वही हम, अब एन तो, हाँ, हमरे जोन यहाँ हाँ, हाँ। एक दाना ना देत रही। अब हाँ, ऐसे मुंह बना के चला जाते हैं। अरे भैया, तो सबके भरोसे हम आई थी, जानता, हर साल। हर साल आवत है, देत तो है भैया, अभी एका थोड़ा ना आया है, तो पूरा लग चला जाबे। अच्छा, दे, जौन मन हो, दे। कहाँ? अरे, दे दे। अब आई दे दे भाई। अरे, मलकिन, दे दे। चुप। अच्छा, ये बता, कमाए हम जाए कि तय? बनवत हम आई तू। हाँ, बनवत तू है, लेकिन हम दे देत है। नहीं। बस एक तसला, एक तसला दे दे बस। एको दाना ना दे। ले भैया, ले। भैया, दे दे, भैया, दे दे। ले। देखा था, हाँ। तोरे सबके चक्कर में एक टाइम का खाना ना मिले। नहीं, नहीं, आओ दे दे, आओ दे दे। ले भैया। अरे, हमारे चलो दे दे भैया। ले, तू ले ले तनी से। अब बस का? अरे, दे दे मालकिन, अब बार बार थोड़ा ना आउबे। ले, ले भैया, ले। अरे, और दे दे। बस भैया, अब का करी, देखा कितना डांट खाते ही हम। अरे, चलो ठीक है भैया, चलते ही। चला, तो सबके चक्कर में लागत है, उपवासे मारे पड़े। अब देखा है, दइहे ना खाना हमका एक टाइम। अरे भाई, गेहूं देबे भैया। 151 रुपया दे देते हैं। 151 रुपया? दक्षिणा, दक्षिणा। दे भैया, दे। ए? अरे, दूसरा दुआर देखेगा, जल्दी दे। हाँ भैया, पैसो हो दे दे। पैसो तो रखे, लेकिन देब ना। न देबो? नहीं। दे दे भाई, ए, दूसरे दुआरे देखा गया, देर होता है हमका सबके। भाई, ये पैसा न दे पाई, अब जा फिर। अब देखा, इतना दे दिन बहुत है, जा दूसर घर देखा। चला ठीक है भाई, चलते ही। ऐसे मालकिन गुस्साइ गए हैं। हम जात ही कामे, ठीक? और मंगता उंगता आवा करे, दे देवा कर। कम ना होइ जाए, ज्यादा होए। जा, अब खाना ना मिल तोका। भगवती गाड़ी लेके चला गए, इतना मोट टाट नहीं है, कमा के ना खाएंगे, भीख मांगे। जाए तो उनका टाइम खाना ना दे। चला, जो मिला मिल भाई बाबा, चल दूसरे घर देखी अब। हाँ? ये बहुत मोट टाट दिखाती है। का सारे चोरी करवइया है का? खिलाई जा, मैं ठीक होइ जाबा तू। हाँ, तो बढ़िया, कहे तो ही नहीं। हाँ, देखा जी, सिर्फ मांगा, जो काम आउगा करा बस। चला फिर। मैं तोरे चलते मैं मार खा। हाँ, चला। चला का बड़ू। चला बाबा। आओ, चला, वो घर में मांग ली और दिखाता है दिन बैठा। हाँ बाबा। हाँ? मेहरारू बहुत अच्छी रही है। अरे सारे, तुम मेहरारू देखे आया है, मांगे आए हैं यहाँ? अच्छा, चला मांग लो बाबा। मार खावा, हम मार खियो ना। अच्छा, चला। ये गलत निगाह जिन धरती है। बताई, जब से छोड़ के चली गई, बचपन का प्यार बतावा। चली गई छोड़ के, कितना याद आवा था। अब दूसरे के साथे चली, बियाह होइ गवा उनका। का भैया, के बाहर हो? आ, के है भैया? तो घर में नहीं ना दिखाता है। नहीं, नहीं, मांगे खाए वाले ही। मांगे खाए वाले है? हाँ, हाँ। अच्छा यार, आवा यार, हम तो कहा मांगे खाए वाले आन्हर होतिन का? बतावा कहाँ कहाँ केहू है भैया? दिखा तो वही यार। अरे भैया, जाई जहाँ जा, पूछ ताछ के जा। आवा, आवा। आवा भैया। अब बाबू का हाल बा? सब ठीक है भैया। ठीक है। ला बाबू, देखें जौन हो तोहरे पास। भैया देख तो दे दी, लेकिन घरे में पतोहिया हमार ना आया है। आए पतोहिया दे के तू देबे। लिया जी का पतोहिया तो आए हम। हाँ यार, भीख मांगे ना। अब कहा तो पतोहिया नहीं बा। अरे मतलब वही जानत कहाँ गेहूँ चाउर रखा है। अच्छा, अच्छा, ई बात है। हाँ, हाँ। लावा जौन हो जा, चली फिर हम सबे। पहले ही बताओ, तू कहाँ से आवत हा? हम सबे? हाँ। अरे, यही मोहल्ले में टिका ही भाई। मोहनगंज में टिका है? हाँ, हाँ। अच्छा, कौनी कहीं की परत है ये? अरे, जनते नहीं, बड़े पूरा डाका, नरवा। अच्छा, प्रतापगढ़ जिला में? हाँ, हाँ, प्रतापगढ़ जिला में। अच्छा, अच्छा। तो कुछ गाना वाना आवत है? गाना? हाँ। लावा दे सुनाउबे करब। का लावा दे सुनाई? अरे मतलब लावा जौन होए खाए पी पहले। देखा पहले सुनाई तो ओकरे बाद लेके आवत है। हमार जानता तबीयत ना सही है इस समय। अच्छा। हाँ, बुढ़ाई जाए जानते या कुछ कहू नहीं सके। सही बात है, बुढ़ाई जाए ऐसे होबे करब। सुनावा, सुनावा फिर। अच्छा, गाना सुनबे? हाँ। कौन गाना सुनबे तू दादा, बतावा। चाहे जौने में सुनाए जा, हिंदी, मराठी, भोजपुरी, संस्कृत, उर्दू, फ्रांसी, जैसे तहा मर्जी कहा। ई सब गाना हमका नहीं आवा। भोजपुरी सुनाए दे फिर। अरे तोका गाना सुना दे, वही जमाने वाला गाना सुनाई का? सुनाए दे, सुनाए दे। हाँ, सही बोला ना तुमने। का भैया, हाँ? कहा था ही? हाँ? एक आध बीरा सुरती ले आ। अरे तो हो किया भैया, हमरे कहाँ बा? चलो सुनावा तो, सुनावा तो। खुद ही मांगा था, तू हमसे मांगा था। सुनावा, सुनावा तो। जा सुना। कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मार कोरावे लाग। जय गंगा। का बे? जय गंगा। का हो भैया? कोठवा पर से गिरी बिलार। हाँ। गिरते मान कोरावे लाग। अरे जनते ना का तू, समझ नहीं पावत हमका लगत तो। ई जानत है रोटी या रोटी? रोटिया? हाँ। ई कैसे रोटिया? देखा रोटी ऐसा, अर्थात जौन चूल्हा होत है। हाँ, हाँ। चूल्हा, देवाल होई गवा। हाँ, हाँ। ओकरे ऊपर जौन धरा जात का बाटे उ? तावा। तावा। उ छत होई गवा। हाँ, हाँ। कोठा। हाँ। और रोटिये का होई? बिलार। अच्छा, रोटिये बिलार यार। रोटिये उतार के जो चूल्हा में डाल, फूल नहीं जा। हाँ यार। तब कोरावे लागे, उहे कहा था। हाँ यार, सही तो है, बहुत दिमाग है यार। अरे, आऊ का? और कौनो सो सुनावा? कटही कुकुर मर कहिया गाय, तोहरे दुआरवा केहू ना जाए। जय गंगा, जय गंगा। का बे? तू बता पहले। हाँ। जब हमरे दुआरवा केहू अउबे ना करे, तब? तो हमरे बेटा के बियाहवा कैसे होए? अरे, वो बात नहीं बा भाई। नहीं, कहा के मतलब आ, हमका मरकहिया और कुकुरिया समझे रहा? नहीं, नहीं, नहीं। कटही कुकुर समझे रहा? तोका नहीं कहा था, तू तो ऐसे गरमाई जाता फोकट के। फिर एका बता। एके मतलब है, अगर तोहे दुआरे कटही कुकुर रहे या मरकही गाय रहे, तोहे दुआरे केहू आए? नाही, केहू ना आए। सब डेराइहैं ना? हाँ, डेराइहैं। तो उहे बात के तो आ। अच्छा, पहले ये समझा दे। समझते ना है, पहले गुस्सा आ गया था तुझसे भाई। और बाबा था का हो, तू सुनाई दे का अच्छी। बाबा, हमका कुछ होबे नहीं करत, तो हम का सुनाई? अबे हम तो नवा आई। नवा है? एका सिखावत है अबे हम। चला, ठीक है। हाँ। और आवत है? अरे, इतना गाना है, पूछा जी ना जी। चला, का ठे सुनाई जा। जानता, बुढ़वा आदमी के तो ज्यादा पसंद रहा था। हाँ, अच्छा। हाँ, हाँ। चला फिर। आवे पतोहिया मीजे गुड़, घरा भरे के लड़िका होय, नाव रखावा कल्लू राम, जय गंगा, जय गंगा। अरे चुप बे। का भवा भैया? ते का कहा थे, हमें समझ में ना आवत। अच्छा, ई बता। हाँ। जब पतोहिया आए, गोड़ ओड़ दबाए, समझो तो सही है यार। हाँ, वो तो बात सही ना, गोड़ दबाए सेवा, हाँ, सेवा तो करे। हाँ, हाँ। तो ई का बा, मतलब हमरो बेटवा हो? नाही, नाही। बुढ़ाई जा बेटवा हो? अरे तोहरे कहाँ होए? अब हो, जब होए तो कल्लू राम नाम धराओ। अरे नाम दूसरा बदल दे, हाँ। दूसरा बदल दे, मतलब पतोहिया होए तब। हाँ, पतोहिया होए, नाम दूसरा धर दिया, कल्लू राम जी धरा। ये कहा ना भैया, तू तो यार पहले ऊपर चढ़ा के बाद जीजा जमीनी पटक दिए थे। नाही, नाही भाई, लाओ कुछ दे, फिर चली। चला ठीक है, लावा तहिया, हाँ। बैठा रहा। कहो बाबा। हाँ? अरे हम कहा थे बाबा, हाँ। हाँ, हाँ। उनसे कह दिया है, कुछ दक्षिणा उक्षिणा मिले नाही। परेशान जिन हो, अबहीं जानता है, जौन जौन गाना सुनाओ ना, खुश होई है। 551 मांगा, 551। हाँ। टेंशन तू जिन ले। ठीक है बाबा। हाँ। ठीक है। तुम फिर रोपे रहा, ठीक है? हाँ बाबा। हाँ। जौन देइहैं, यही सब भरी जावा जी। सब भर ले, सब। हाँ, सब इकट्ठा भर लेवा जी। ठीक है, आवा, आवा। हाँ। ला बच्चा, ला। हाँ, हाँ। ले। हिम दे दे, हिम दे। हिम दे दे। जानता है बच्चा? हाँ। अब देखा, देखा है तोका बे ओ कह दिए तो रहे ना? हाँ, ये तो बात है। हम जानते हैं भिखारी है जो है जौन कहा। नहीं, ऐसी बात ना, हमरे गुस्सा लाग जात रहे। नहीं जानता बच्चा, देखा ये दई दिन ना। अरे लाओ, 551 रुपये दे दक्षिणा, चली भाई। देखा बच्चा, पैसा ना आया, देखा इतना लाग दई दिन ना। अब हम पतोह तो केहू ना आया, कमाए हमार, अब समझाऊ बाहर गई है पतोह। नहीं, पैसो देबे तो और गाना सुनाई देबे, नहीं चली फिर कहा था तो। और सुनाई देबे? हाँ, पैसो लेके देख पड़े, 551। एक काम करा, हाँ। सुनाई तो जब आया एक आध साल के बाद तो लई ले। तो रहा जाए एक आध साल बाद सुनाऊंगा भाई। अबहीं ना आया बच्चा। जानता उधार नहीं चल पावत हमार सबके। बहुत पुरानी परंपरा यार। समझत है। हाँ। तो पैसो तो अबहीं ना आया एको रुपया। अब बेटौनन देइहैं तबे तो होए। हाँ, वो तो बात है। ये तो कहा चुप्पे से दे देत ही। हाँ। गाना सुनाया, खुश होइ गए। हाँ, हाँ। नहीं तो अबहीं होती तो भगाए देती। सही कहा, तो आजकल हमारा सबके कहाँ गुजारा है? नाही, ऐसी बात ना, आशीर्वाद ना, मंत्र के नाम पे लुटेरा बहुत, हाँ। हाँ, सारे बंद बहुत निकला। हाँ, चला फिर अब दूसरा अपन घर दुआर देखा ऊपर। हाँ, सही है, चला भाई, अब चली जा रहे। उठो तो। चला बच्चा फिर। हाँ, ठीक है, चली भाई। चलते हैं। जानता बच्चा? हाँ, हाँ। आए फिर एक आध ना गनवा सुना दे, बहुत अच्छा अच्छा सुनावत है। चला ठीक है, अगले दाएँ आओ तो आओ बढ़िया सुनाओ। हाँ ठीक, आया फिर अगले दिन दक्षिणो दे दे। ठीक है, ठीक है। ठीक। आओ चला, चलो। चला।